बड़का। हाँ। हमका एक चप्पल बेसाइ दा, नंगे गोड़े घूमत अही। जा अपने भैया से कहा। आ पतरका झोंटा काढ़ के, जा भैया से लइ लिया। भैया। हाँ। हमका पतरका भेजिन ही। का कही? कहिन ही कि हमका चप्पल बेसाइ दे। चप्पल? हाँ। कमाई उमाई त बनवा दे। पता नहीं का कमाए जात ही दाता गाड़ू नहीं तो। ए भैया। का बा? हमका चप्पल बेसाइ दे। चप्पल बेसाइ दी? हाँ। पैसा वैसा हइये नहीं जेबे में, जो ना जाई कतौ दिहाड़ी उहाड़ी खटी तो लाए देबे। का कमाए जात हो दाता गाड़ू नहीं तो? भाग यहाँ से, भाग। भैया। हाँ, का है, बोला। हमका चप्पल बेसाइ दे, हमरे पासे नाहीं बा, नंगे गोड़े घूमत ही। अब देखत गया, नौकरी करत ही, पगार मिले तबे तो ले आई। दाता गाड़ू नहीं तो, ये पगार का विचार।